का रे हे दहिजरा क नातिया, का करे कुल तोरत फोरत है रे? हमरे बियाहे में ना डीजे जाए, ऑर्केस्ट्रा जाए, ई देसी बाजा ना जाए, ठीक बा? नाहीं तो हम खटिया मचिया पूरा घर दुआर तहस नहस कइ देब। दहिजरू क नाती, एतना पैसा ना आए, जवन हमरे पैसा रहा तवन बाजा कइ देहे बाटी। देसी बाजा जाए? और कवन बाजा जाए? अगर देसी बाजा जाए, जितना खटिया बा घरे में पूरा तोड़ तार के फूंक देब। ओकरे बाद जौन घरे वाली मड़ई बा ना, ओमन आग लगाइ देब, और जौन खेत बाड़ी बा ना, पूरा जोतवा देब जितना फसल बा, ठीक बा? कुल तोरी नोच ने हुआ तो मेहमान अइहैं, कहाँ सोइहैं रे? मेहमान अइहैं सोइहैं, भुइँ सोइहैं, माटी में सोइहैं, ठीक बा? हमरे बियाहे में जाए, अंग्रेजी बाजा जाए, डीजे जाए, और ऑर्केस्ट्रा जाए, जौन हम जानता हूँ 10-12 लड़की रही, ई जौन है ना, घम, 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 ई ना देसी बाजा ना जाए, ठीक बा? ऐसे बोलता जैसे कुल फ्री में जाए। हमार यार दोस्त अइहैं, हमरे साथे पढ़े वाले, का कहिहैं, "सरऊ इतना दिन बाद तू बियाह करता, वहू लइ जाता देसी बाजा।" देखा बेटवा, तोरा फोरा नहीं ना, इतना पैसा ना आए, जितना पैसा रहा, हम वही हिसाब से कइ देहे बाटे, बियाह तोहर वही से होए। आजकल के जमाना में सबके बियाह में केतनो मरा टूट रहा थे न, उनके बियाहे में बढ़िया से जानता हूँ, बैंड पार्टी जात है, अंग्रेजी बाजा, ओकरे बाद दू दू डीजे, रथ, ऑर्केस्ट्रा, नौटंकी, सारी सुविधा और 105 गाड़ी जात, ठीक बा? हाँ, सारी सुविधा देखत बाटा, उतना पैसा कमाना है। हम नाहीं कमाना है ने? हाँ। तो बाप महतारी करत है ना बियाह। हाँ, बाप महतारी जितना औसत बा उतना करत बाटे। बाप महतारी बियाह करत है न, बियाह के बाद लड़कियाँ कमात है। कमात हम कहती बेटवा नाई बाटे, आखिर हम कहाँ से करी बतावा? तब तू माई हट जा, हमका तोरे फोरे द्या। अरे दहिजरू नाती, इहो बनवा में पैसा लागी। हाँ, तो हमका तोरे फोरे द्या, बारात न जाए, लड़की के घरे फोन कइ द्या, कह द्या बियाह कैंसिल। ऐसे कैसे बियाह कैंसिल? 4 दिन बियाह रही अब तो। हाँ, बियाह कैंसिल होए, नहीं तो बाजा जानता हूँ, जा देसी कैंसिल कइके अंग्रेजी बाजा करा और डीजे करा दुई ठे, रथ करा दुई ठे। कैसे करी रे? कैसे? पैसा नाई तो कैसे करी? पैसा नाई बा, तू जनतू नाई? नहीं। आजकल जेकरे बिटिया बेटवा के बियाह परत है, सबका हुआँ खन के गाड़ के पैसा रखे रहत हैं, सब उधार लेके करत हैं। उधार ले ले? हाँ, उधार ला भैया। अरे तो के भरे? अरे जिंदगी में का बार बार बियाह होए? हाँ, बात सही है, बियाह तो एक ही दाई होत है। तो बियाह एक ही बार होए। पैसवा तो भरे के चाही। उधार ले ले, ओकरे बाद देखा जाए कैसे भरा जाए। तू कमाई के मजदूरी के भरू, बाबू भरही, नहीं बाकी ओकरे बाद अगर हम जौन आई कमात धमात भरबे करब। लाज शरम नाई लगत है, हम मजदूरी करे जाबे। और बियाहे के बाद 5 साल तक कत्तौ डोलब न, कमाए धमाए न जाब, ठीक है? यही मेहरारू के लेके मस्त एकदम सुहाग रात मनाउब, मौज करब, ओकरे बाद फिर देखा जाए। नदी ग्यारह, 5 साल में पाँच ठे लड़कियां हो जाई, उन्हन के खर्चा के देखी? आ देखा परिवार चले या ना चले, हम करब राजा वाला रोल। हे भगवान हो, हमार का तो ठिकान ना लागी। माई, लास्ट टाइम पूछत ही, तू उधार लइके डीजे, रथ, ऑर्केस्ट्रा और मतलब बैंड वाला एको अंग्रेजी बाजा तू करबू कि नाहीं? ठीक बाटे, जाता ही साहूकार के लगे, देखी कुछ पैसा मिल जात है कि नाहीं। और देसी वाला कैंसिल करा, ठीक बा? ठीक बाटे। तू हमका बहकबू, हमहू चल तोर साथे। चल। हाँ, चला। चल, नदी गाड़े आऊ। चला, मजाक बना दे हाथ से। बेटवा, हमार बात माना, लौट चला, जिन चला कर्जा फर्जा लेवई। कर्जा ना लेबू? नाही बेटवा, हम कहत ही ना, जितना पैसा रहे उतना ही गोड़ फैलावे के चाही। ढेर कर्जा लई लेबा, बियाहे के शौक में एक दिन घोड़ी चढ़बा, एकरे बाद हमका संग ना गदहा की नाई खटक परे, जिंदगी भर हमसे कर्जा भरत मर जाबई। अच्छा, तोका सबके हम कहे तो सब हमार बियाह करा, आ जिन बियाह करा, हम जिंदगी भर कुंवारा रहब। शौक तोरे से एक लाख बा, सोचता हूँ पतोह हुआ है, बने खियाए, छुट्टी मिले। बेटवा, जितना तू खुशी बाटा ना, उतना हमारो खुशी बाटई। हाँ। लेकिन हम सोचत बाटी, जितना अपने पैसे उतने में निपटाए दे, का करे कर्जा फर्जा लादत है एकदम जिए पे। नाई कर्जा लदे, बियाह अच्छे से होए, ना बियाह ना होए, ठीक है? बाद में पछताबा। हम ना पछताब। अरे हमका सही तो जिंदगी भर पछताए के होए। पछताबा तू सब, ठीक है? हम सब मर जाब, अगर कर्जा ना भरम ना, तो घर सारा कुल बेचाई जाए। घर ना बेचब कबहूँ। दहिजरू का नाती, मान जा कहत ही। काहे से घरे में अपने मेहरारू के लेके सुहाग रात मनाउब, खेत बेचब, ठीक है? खेत बेचबा त खाबा का? देखा माई, चाहे घर बेचे के परे, चाहे खेत बेचे के परे, चाहे बाग बेचे के परे, जवन बेचे के परे तवन बेचब, ठीक है? लेकिन बियाह अच्छे से होए, ओमन जानता हूँ 105 गाड़ी जाए, दुई डीजे, दुई रथ जाए, ओकरे बाद ऑर्केस्ट्रा डबल जाए, ओमन 12-12 लड़की रही। हम कहत ही तहार दोस्त बड़वार बाटेन, हाँ। उन्हन के तू दाज लगावत बाटे। हम दोसे फोसे के ना जानी, जवन चलत रीत रिवाज आजकल गाँव में वही होए हमरे हुइयाँ। चला दहिजरू नाती, तू ऐसे ना मानबा। देखा, जवन सिस्टम चलत बा, देखा, अपने जवन पड़ोसी राजा राम हैं, हाँ। उनके बेटवा के बियाह भा है, उहो अबे एकदम जानत हू गरीबे है, ओकरे यहाँ मड़ई बा, लेकिन देख रहू व्यवस्था कैसे टाइट रही। और हमरे मेहरारू के लिए जानत हू 7 लाख के गहना जाए चाहे मेहरारू के, ठीक है? कमाई 1 रुपया ना है ना, 7 लाख के गहना बनवावत हैं। तब बियाह रात करके हम लौट जाई? हाँ, लौट जा दहिजरू के नाती लगड़ू, एक तो वैसे बियाह नाई होत बाटई। अगर बियाह कैंसिल होए ना, 4 दिन बचब ना, बदनामी तोहार से बहुत होत से ना, अपने ही मर जाबा, अपने ही। हाँ, मरे दे हमका सही के। अच्छे से बियाह करा बस, कर्जा तू लमाई, दिमाग खराब करा, हमार मूड खराब हो, चला। जवन गर्मी परत बाटे, आँखी मुँहे से पसीने चुइ जात बाटे। साहूकार नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते। कैसे आज हमरे दुआरे, हाँ? अरे हम अपने बेटा को बियाह फाने बाटी। अच्छा। कुछ पैसा लेवे खातिर आए रहे। अब पैसा? हाँ। अब पैसा त बा, लेकिन जनता ही बाटू, हम जब पैसा देइत है त काउ काउ लागत है। अरे कुल मंजूर बा, जवन तू कहबा तवन मिल जाए। सूद, ब्याज, मूलधन, मूल राशि, कुल लागे। अब फालतू बकवास जिन करा, मुद्दा पाओ, कितना चाहिए ओका बतावा। साहूकार 10,000 दे दे। 10,000? 10,000? 10,000 में कौन बियाह हो यहाँ? बियाह करता हू, सगाई करे चलता हू? 10,000 ना, 10 लाख चाही साहूकार, 10 लाख। अरे रुक जा, रुक जा, अब पहिले ई बतावा, तू अपने बेटवा के बियाह कैसे करे चाहत हुआ? बहुत धूमधाम से कि लोकल क्वालिटी से कि मंदिरे में, कैसे करे चाहत हो? हम तो ए, ना बताइए, हम बताउब। हाँ, बताओ। हमार बियाह ना इतना धूमधाम से होए, वैसन बियाह जौने गाँव कहूँ के ना भरा है। हाँ। गाँव ऊपर करके एकदम तगड़ा फर्स्ट क्लास करे के है, सबके कंपटीशन लेके आए। तब तो ना, हाँ। कइयो लाख लागे। 10 लाख, 10 लाख। ई बतावा। देखो माई, 7 लाख के गहना जाए, और ओकरे बाद 1 लाख में ऑर्केस्ट्रा और बाजा ओजा यार वार के पूरा 10 लाख खर्चा करे के है। ई बतावा, मेहरारू के साड़ी न पहने ही क्या? 7 लाख में पूरा गहना पहने ही। अब इनका के समझावे, साहूकार के समझा देता हमरे बेटू, बेटू पागल हो गए एकदम से। हम कुछ ना समझाओ। देखा, 7 लाख के गहना जाए, 3 लाख में डीजे, रथ, ऑर्केस्ट्रा, कपड़ा लत्ता, खाना खुराकी सब हो जाए। हमरे तब्बे से घबराहट होत बा, कहूँ हमरे हार्ट अटैक नहीं आ जाए। हार्ट अटैक आवे जाओ, फाट अटैक आवे। साहूकार, हाँ। तू 10 लाख रुपये दा, ठीक है, ओकरे बाद हमरे माई के अंगूठा लगवा ले। हम तो पैसे दे देबै, हाँ। लेकिन हाँ, ख्याल रहा, महीना महीना पे हमार ब्याज मिले जाए। ब्याज कितना लेबा? हाँ? ब्याज? 10 लाख के 10% लागे। तू यार 20% ला लेकिन दा। अरे तब तो जरूर देते ही। हाँ। रुका, रुका, यहीं बैठे ना, अरे हम पैसे लेके आते हैं। जितना चलत बाटे उतना ही ले सूद ब्याज, अरे, बेसी हम ना दे पाउबे। तहार बेटा बहुत सही बाटे, 20% माई लागे, है, 20%। बेटा अगर ना भरे। सुन माई है, अगर 10 लाख में ना पुराए साहूकार, तो बढ़ा दी का 5 लाख, 15 करवा दे। अरे चाहो जितना कैला, 15, 15। हमें 20% चाहिए बस। हाँ, 15। अच्छे से होए माई, तू का परेशान होता हो? तोरे लड़के के बियाह होए, तोहार नाम पूरी दुनिया में होए कि उनके लड़के के बियाह बड़ा बहुत धूमधाम से गाँव ऊपर। बियाह ना हो तो जान ला कि हमरे घर के बर्बादी है। ए, 1 मिनट बैठे, हम 30 सेकंड में आते पैसे लेके। लेके आओ तुरंत, तुरंत लेके आओ। अरे दहिजरा के नाती, घरा ना लंगड़ात रहे, कैसे हियाँ लंगड़ात है तई। जौने साहूकार पैसो दे दे। अरे नदी गाड़ू तो सुतो बेजवा कम करावा का बेसी देता है। अब माई कहती जानता ही, जहाँ पैसो रखे लूट ले। लूट लेते नहीं। ए, रुक जा। ला, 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 थामा अपन अमानत, पूरे पार 15 लाख बा, 15 लाख। अब बियाह होए हमारे एकदम धूमधाम से। 500 के गड्डी एकदम कड़िक कड़िक बाटे। साहूकार, ध्यान दे रहे हैं एक बात, अगर हमरे माई कुछ होए, माई अगर हमार मर जइहें, तो फिर पैसा संतोष करे के पड़े। का कर संतोष करब, हाँ? हम जवान साहूकार हई न बच्चा, गणिये में हथवा डाल के पैसवा निकाल लेइत है, सूद समेत। अरे तो का हमरे पेटवा में पैसा जौन गणिये में हथवा निकाल लेबा? हाँ। पेटवा में लैट्रिन बा। घर दुआर, हाँ। खेती बाड़ी, पूरा नीलाम करा दे, नीलाम। और देखा, जौन सरकार आए, बैंक आए ने, जौने मनई के नाम लोन पास करत है, अगर उ मर जात है, लोन माफ हो जात है। हाँ, तो वैसे पैसा देता है कर्जा, अगर हमरे माई मर जाइए, लोन जौन है माफ हो जाए। ना, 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 ई सरकार के नियम कानून ना होए, ई हमार नियम कानून है। हमें पैसे चाही तो चाही। देखा, हमरे माई जौन है ना, हम 15 लाख रुपये कर्जा लेत ही, हाँ। ये टेंशन में आवत है, हाँ। इनके हार्ट अटैक आए, और ये पक्का मर जाइए, और पैसे तो का संतोष करे के पड़े। मान ला, जो दिन तहार सुहाग रात रहे, वही दिन तहार माई मर गई न, इतना तहार पैसे पूरा डूब जाए। और का पैसे डूबिन जाए? एक काम कर, पैसे रिटर्न कर दे, पैसे वापस कर दिया। अब पैसा वापस जिन करा, बियाह हमार होए। अरे, तो हमार खून पसीना कमाई आए, मान ला तहार माई मर गई, हम केसी मांगब? हे, लइवा उठवा लगाई दे। अरे, कहाँ लगा दे वो उठवा, तोरे पर भरोसा है। लेकिन हाँ, मरू जिन। तू जा लेके आवा, उठवा लगा दे, जा लेके आवा। ए, रुक जा। हाँ। अरे, उ का हो ने? अरे सरवा के, हम तो गए अंदर से स्याही और स्टाम्प पेपर लेके आवे, इन्हन दोनों मिले तो फुर्र होइ गए। हम्मे चूतिया बनाएन, हाँ। रुका बच्चा, तू कहाँ तक भाग के जाबा, रुका। का बताई सरवा के, इतना जल्दी सारन कहाँ भाग गए, देखाते नहीं आई हैं। कौनो पता ही था नहीं लागत का बाटे। बाबू, कहाँ जात ह? अरे बिटिया, तोहे का बताई, दुइ मिले घर आए रहन कर्जा मांगे, और उनका हम पैसा दे दे, गए अंदर वो रजिस्टर लेके आवे, उनका उठा लगवाए भी, इतने में उन्हन फुर्र होइ गए पैसा लेके। भले फुर्र होइ गए, बड़का दानी बनता, कर्जा देता, अपने घरे खुदइ ना पैसा, दूसरे के कर्जा देथेन हो। अरे बिटिया, वही से हमार कमाई धमाई होत है ब्याजवा से। हाँ, चला घरे चला, 2-4 हजार रुपये रहा है, छोड़ दे। अरे 2-4 हजार रुपया? अब पूरा ही पार 15 लाख रहा, 15 लाख। भले तहर गाड़ मार के उन्हन चला गएन। अरे बिटिया, देखा उल्टा सीधा ना बोला, चला हम हेरा जाए। हम ना जाब हेरे, ठीक बाटे, जा हेरा, तुहिन दे अभी लवाए है, जा हेरा अपन। अरे बिटिया, हम बुढ़ाई के बाटी, ज्यादा चल नहीं पाउब अकेले, कहाँ हेरब? अब तई रहबी, जल्दी हो जाए। हाँ, चला ठीक बाटे, आवा। चल जल्दी। का मलकिन? अब का साहूकार, तू हियाँ का करत है? वही तोहरे पीछे पीछे आवत रहे, अंगूठा लगवावे। अंगूठा लगवावे? हाँ। आए जब घरा कहे त नाई लगवावत, हियाँ खेतवा में अंगूठा लगवावे? अरे तो जैसे गए अंदर रजिस्टर लेके आवे, वैसे तू और तोहार बेटा फुर्र। फुर्र थोड़ी न भए है। हाँ। तू तो कहा तोहरे ऊपर भरोसा बाटे, त हम मारी उठ के चली आए। अरे तो बहुत चालाक मेहरारू हो, फालतू बकवास ना करा। अब हम देखा तोहे उधार बाड़ी न दे पाउब, हमार पैसा वापस करा। अब कैसे पैसा तोका वापस दे दे? पैसवा तो कुकुर छोड़ के लेके भाग गवा। कुकुर लेके भाग गए? हाँ। अरे ऐसे लागत बाटे जैसे खाना रहा, कुकुर लेके भाग गा। फालतू बकवास हमसे न करा, अच्छा मार हमार पैसा वापस करा। देखा हमार झोलवा में तू गुड़ रखे रहा, उहे महकत रहा ना, हम ऐसे टांग के लेके जात रहे, कुकुरवा छोड़ के लेके भागा, उहे हेरत है, यही उखियम तनी हेरवा ले तो मिलत नाई बाटे। गुड़ नाई, का तो चीनी रहा, फालतू बात नाई। अच्छा मार पैसे दे, मार पैसे दे। अब पैसा कहाँ बाटे? ए, का ओकरे पैसवा लेके आ रहू जब देख नाई बाटे तो? अरे भैया, जब हमार काम हो जाए तब तनकर पैसो देब, आजे लेके आए, आजे कहाँ से देई? हाँ, तो अपन काने के बेच दा, नुकुरा के बेच दा, गटई के बेच दा, लेकिन पैसा दा। कौनो सोना चांदी थोड़ी पहने, कुल गिलटे का है, 5 रुपया ला। ए बिटिया हे, हाँ। देख हम इनसे झगड़ा ना कर पाउब, इनसे ते अपन पूरे पर 15 लाख रुपया वापस ले, ना हमें सूद चाहिए, ना ब्याज चाहिए, कुछ नहीं चाहिए। हाँ, तुरंत पैसा निकाला। हमरे देखा चक्कर आवत बा, घुमरी आवत बाटे, कुछ दिखात ना, अँखिए से लाल पियर होई गवा बाटे। काकी, हे, हमरे चक्कर आवत बाटे, मैं एक हाथ जड़ी देबे ना तो तुरंते पैसा निकाल देबे। चाहे हमका मारी देवा, चाहे काट देवा, पैसा हमरे हाथे में नाई ने, हम कहाँ से देई? अरे बिटिया, 15 लाख रुपया रही। भले दई तो लुटाए दे, घरे इनकर नामे कई दे। वही ओरी कुकुरा भाग के गा, जाए के हेरा। ई बताओ, तार लड़के कहाँ गा? उहो ना बाटे, वो पता ना, वो कुकुरो के पीछे भाग के गा है। अच्छा, कुकुरो मतलब तहार पीछे? लड़के कुकुर है, उहे पैसा ले भागा बाटे। ना, कुकुरवा ले भाग ना, वही पीछे वो भाग है। देखा, देश के माई, ज्यादा हमसे तीन पाँच जिन करा, ला हमार से पैसा तो हम चली घरे दुआरे अपने। साहूकार, तू तो विश्वास करता, हम एमे ओमे के ना यही। हाँ, विश्वास न करब हम, विश्वास हमार तूटी तोहरे ऊपर से, विश्वास न करब अब। हमरे लगे पैसा नाई बाटे, कहा तो झरती हम दई दे। ए बिटिया हे, उठ चल इनके घरे, इनके बेटवा सारे के हेरत बाटी हम, चल। जा, जा, हेर ले, जा, जा। अरे राम हो, हे भगवान, कैसे जीव हमार छूटा ऐसे। हम घरे जाबे न करब, हम गोल हो जात है हियाँ से। कहाँ गए सारे तैया? हमार पैसे ले कहाँ ते चला गए? अरे हे बाबू, मूस के बच्चा न होई जौन तकियो के तरह ओलर के बैठा रहे। अरे बिटिया, का बताई सरवा, बहुत सातिर बाटे, बहुत सातिर। पाई गया बेटे वो हमरे? अब बेटवा के अपने लुकवाए के आए बाटू हमरे से पीछे पीछे। हम खुदे हेर के परेशान हैं, हम सोचे रहे घरे नहीं आउब, लेकिन हम कहे तू सुबह घरे न जाबा, हमरे बेटवा के हेरे, हमहू चलत हई हेराई। हे देखा बेटी। ई नौटंकी हमसे से जिन बतिया, ठीक बाटे, बहुत गंदा मजाक करत हू तू। देखा, हम मजाक ना करते, कुल गलती तोहरे बाप का हई। ए, का हमार गलती है यहाँ? अब पूरा ही बार तू और तहार बेटवा बियाह होए, बियाह होए, धूमधाम से होए, ए, 15 लाख रुपया ले लेत गया, हाँ, अब तक तो नहीं जाना। 20 रुपये सूद लेत बाटा है। 20 रुपया हम तो लेबै करबै, आपन पैसे नहीं देत बाटी। हम कहे कि जितना चलत बा उतना ही ला, आ 10,000 रुपये दा, तब तो लबलबान है, इतना नहीं, इतना लागे, ला, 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 दे दी है ना। ए बिटिया, हे, ते मोबाइल निकार, आ 100 नंबर बोलाओ, अरे अब होए 100 नंबर फैसला। तो हम बोलाउबै, हम बोलाउबै कि हमरे बेटवा के गायब करे पीछे तहरे हाथ बाटई। अब ला, अब ला, साला हमरे पैसे ले गइन, हमरे ऊपर इल्जाम लगावत बाटे, इनके बेटवा के हम गायब बहुत चालाक मेहरारू बाटे। बतावा, 4 दिन हमरे बेटवा के बियाह बाटे, हमार बेटवा गायब हो गया, हम बारात कैसे लेके जाब, कौन मुंह दिखाउबै नाते? आए अपने भतारे भेज दू ना, बारात लेके चला जाए। माई ने तो 15 लाख रुपये ले गयो लप्प से। अपने बिटिया कहि दे कम बोले, एक तो ऐसे हमार बीपी हाई होत बाटे। जाई। अरे का करे कम बोले यहाँ, एकरे बाप के पूरे पार 15 लाख रुपया का बाटे, ए तब न बोले ई। हाथ हमार बेटवा गवा बाटे। अरे तहार बेटवा मरी ना गो ठीक बाटे, कतौ पैसे ले फर्र होई गवा बाटे। फर्र ना होई गवा बाटे, का तो गुर्र होई गवा बाटे। अरे ढेर के ना फालतू जिन हमसे बतिया, ठीक बाटे। हाँ, नाहीं तो का करबो? मार डालब, तोहार लाश भेज देब। हाँ, भेजा मार के, हम तो चाहते बाटी कि हम मर जाई, हम ना जी, अब हम मर जाई। शहर बाजन मेहरारू बाटे। ए बिटिया हे, इन्हन के रिच्चो मारा पीटा जिन, इन्हन तो ये चाहते ही बाटिन हमें मारे, जाई थाना देखाई ले आई। नाहीं, वैसे हमार रपट लिखवाए के छोड़ब, तोरे हाथ में हमरे बेटवा गायब करे में काहे ते 15 लाख ए रुपया दे। बूढ़ा हे, का ओकरे पैसो तुलहू, का ओकरे गए रहो ले अपने बेटवा के लेके? हम तो कहत रहे 10,000 देवे के। ए, 10,000? हाँ। ए, तहार बेटवा सरवा और मांगत रहा। हाँ, ते और दई दे ना, और दई दे। अरे सरवा। अरे तो तू पैसवा देबू चाहे जैसे देबू, ठीक बाटे, पैसवा देबू तू। कौन पैसा? हम पैसा ना ले 1 रुपया। अच्छा, ना लेन बाटू। हाँ, हमसे ना मतलब तोहरे पैसा से। भतार मर जाए रे राड़ी, ऐसे बोलता है झूठ। हमार भतार मरई चाहे सरगे जाए, हम तो वैसे मरत बाटी। जब तक तोहरे बेटवा के हेर न ले, तब तक हमरे कल नहीं बे। चल बेटी, चल। जा हेरा। चल। जा, जहाँ मन करे तहाँ हेरा। जा, जा हेर ले जा, उखाड़ ले जा, 1 रुपया न देबई। अरे सरवा, ओका सारे के हेरत हेरत सुबेरे साँझ होइ गया, लेकिन अबे तक सरवा मिलत नाहीं बा। बाबू कहाँ रे। सरवा चली गया? चला घरे, उ मिले ना, कुकुरा पता न कहाँ चला गवा बाटे। अरे बिट्टी, ऐसे कैसे चली घरे? हाँ, अब 15 लाख रुपये रे, 15 लाख। हाँ, तो का करे दे रहा? अब पैसे कमाई ना दे दिन रहे, हम थोड़ी जानत रहे सरवा इतना चालाक बाटे, फुर्र हो जाए। हाँ, तो हमार दिमाग जिन खराब करे, घरे चले खोई चला, ना तो हम तो जाते ही। ए, चलते ही। यही का हुआ है बिट्टी? अरे बाथरूम वाथरूम में महिलबा का, मान ला कोनो मेहरारू नहा के धर कुछ दे तब तो का? अरे ये पगली के नहात है, रुको एकदम देखत ही मैं। अरे चला बाबू, अम्मे ना होए उ। अरे तो 1 मिनट रुक, हमें देख के आवे देती ने। हाँ जा देखा, पाई जाबा तू अबे बड़का। बहुत ज्यादा उछड़ा रातन बे यार, पैसा देता है। यहाँ लुका बाटन। अरे बरधा सारे, का करती पैसे लेके भागे? का करी पैसे लेके भागे, हाँ? पैसवा इन्हें कुकुर लेके भाग गया। हाँ। कुकुरा के हम रपटे रहे, कुकुरा के बाथरूम में हला रहा। अच्छा, पैसवा हमरे दूध दही माठा लाग बाटे, जन कुकुर लेके भागत है। मतलब एकर माई कुकुर कुल पैदा ही करे। हट, पैसे, पैसे, पैसे सारे, पैसे सारे ते हमार। अरे सेठ, अब पकड़ का। सेठ, हम अपने माई के बुलाते हैं, अंगूठवा लगवा लेना। नाही, कोनो जरूरत नाही बाटे तोहरे माई के अंगूठा, अंगूठा, ठीक है? अगर सेठ कर्जवा न देबा ना, तो हमार बियाह रुक जाए, बारात लौट जाए। तोर बियाह कोनो जिंदगी न होए, तैसे रड़ुए मरबे। तोर बियाह होए चाहे ना होए, अगर तोरे इतना ही शौक लाग बा बियाह करे के, मंदिरे में कइ ल्या, लड़की लेके भाग जा। अरे कोनो जरूरी बाटे कर्जा लेके बियाह करा, ठीक बा? सेठ, तोहरन हाथे में बा हमार इज्जत, पैसा दे दे, साइन अगर कहबा हमहू साइन कर देब, अपने माई के करवा देब। भरोसा टूट गया है, अब न होए, अब तोहें पैसे न दे पाओ। सेठ, आज से हम, ये बात। आज से हम ई कमवो छोड़ दे ना बिट्टी। सेठ, आज तू हमारी बात समझत ना यार, कुकुरा लेके भाग रहा पैसवा यार। कुकुरा लेके भाग रहा? हाँ। हट सारे नहीं तो। कुकुरा देखे भाई रास्ते में बैठे हुआ है। हे देखा, हे ज्यादा चप्पड़ चप्पड़ जिन करे, ठीक बाटे, सुबेरे से लेके साँझ होइगा तो का हेरत हेरत। अच्छा तू ही बतावा, तोहरे बिटिया के बियाह परा रहे, तोहरे दुआरे से कौनो कारणवश बारात लौट जाए, दूल्हा बारात न लेके आए, तो कितना बुरा लागे? का करे लौट जाए? आए, तू मर जाबा। अरे का करे लौट जाए, भगवती लूटा, ओकरे छतिया पे चढ़ के बियाह हम करबे। बहुत हरहट लड़की है। अगर जहाँ हमार बियाह होत बगर हुआँ हम बारात न लेके जाब, बदनामी बहुत होए, पैसवा दे दे। तोर कौन इज्जत रह गई? माई रे। हे, चल बकवास नहीं कर। रुका, माई बुलाओ। बुला माई नानी के अपने। माई। का हो, तोहार कुकुरा मिल गया? उठवा लगा ले, उठवा लगा। हेराई के रहा, हेराई के रहा। अरे, ते कहाँ रहे रे? यहीं बाथरूम में कुकुरा लेके आ रहा पैसवा। अरे मोरे माई रे माई। अच्छा भवा तू पाई गया जना। हाँ, हम बहुत परेशान रहे, मेरे बड़ा टेंशन होत रहा कि हम तोहार पैसे कहाँ से देबई। अब हम आपन पैसे ले जात बाटी, तू अपन बेटवा संभारा। पैसवा दे दे। ए! साइन कर दे, माई, साइन कर। हट, हट, माई, बड़ा कमाल लौट जाए। पैसे छोड़। हम तो तैयार है साइन करे बदे, अंगूठा लगावे बदे। तू सारे ऐसे ना छोड़ बा। मार तार कपार तारे फोड़ डारब हम। चला निकरा। अंगूठा लगा दे। लावा कहाँ लगाई? अरे हट, अंगूठा लगवाही। 5 लाख दे दे। अब 5 लाख ना तो हम अब फूटी कौड़ी देबे। जा अपने बेटवा के लिए कोई मंदिर में करा बियाह। अब पीटे हुए देसी बड़ा ढम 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 ढम। बहुत चालाक बनत रहा, एक मारी कहत रहे कि उस पैसे फैसे उधार जिल्ला, जितना करे उतने बियाह निपटाई ले, नाही इतना गोड़ फैलावत बाटे। माई, अब कैसे हमार बियाह होए? जैसे करे है वैसे ही होए, ज्यादा सपना जिन देखा बड़ा बड़ा। एक काम करा माई, जानता हूँ? हाँ। अब बही लाए चला तहसील में खेत बेचा। हाँ? और का जानता हूँ, अब हुआँ व्यवस्था देने के पड़े। अब अगर उल्टा सीधा बोलबा ना, तो तहार मुँह हम लाल कइ दे, बियाह हो चाहे ओफर पर जा, कि रहू नहीं तो जिंदगी भर नाश कइ दे बाटेन है। शांति से जैसे हम करत है वैसे बियाह होई दे। चला ठीक बा।